तोसे एक बात बतवइया रहे। कौन हमसे बात बतवइया है? लेकिन केउ से बताया जिन। कौन बतिया है बतावा? तोहरे जेबिया में लेटरवा हमहिन रखे रहे। तू सारे ने के हमरे जेब में लेटर का रखे रहा? असल हमार दुई परानी में ना जमत ना, त हम कहे तहार दुई जने काहे जमाई दी यार, यहीं बरे रखे रहे हैं। सुनती है, कहाँ बाटू, हियाँ बता। बताया जिन यार। आवत क्या है? अब यहीं बरे ना बताई थे हम। अब हम पता चले तोरो। का बाटे? सुन ले के मुँहे, का कहा था बतावा। का हम कह दी कुछ ना तो। बतावा जो ना भाई, बताया तू को कहन सी। वो कहा भौजी जो इनके जेबिया में लेटरवा रहा ना, हाँ। ओका ये हमहिन से लिखवाए रहे। मूड ना खराब कर, हम लिखवाए खुआए ना रे, झूठ बोलता है ये। पाए बाटी कूलर के हवा सोवत में है। उठ बे। काहे तू कूलरवा बंद कर दे है? 8 बज गया है, सोवत है, कुछ कामो करेगा, बस सोबे करबे 10 बजे तक तू। अरे उठबे करब का अब ही। माई कहे जा दारुआ पिसावे। तो तू ना जा सकत है? तोरे जाए सही पीसत है, समझे ना? भैंस पिसान ना खा दिया, दरुओ का खावा जाए, कोरावत गया भैंस। दरुओ कौन सही पीसी? दरुओ तो ऐसे दरबार पीसा जात है। ऐसे नहीं मतलब, आ जा, देखा मलकिन फोन आया, बतला ले। फोन नहीं आवत है, बतावत है। नहीं का भाई, बतला ले मलकिन से। बताए दे बे, 8 बजे तक सोवत है, 10 बजे फोन करी है, बताए दे। अच्छा तू हियाँ जा, सोवत रहे तो आज हियाँ सुबह जगावत। सोवत रहे, हियाँ सुबह जगावत। माई 10 आखर बोलावत हियाँ सुबेरे से, काम इतना है, अब तो सोवत है। का करे 12 बजे तक बतलात है फोन से? हम कहे तू ना कर सकते काम? बतावा ता हम रात ऐसे थका ही, ओकरे बाद चली हम काम करी सुबह सुबेरे। का करे तू रतिया में थका है? बतावा ता, उठ के जाए तब वो पिसावा जल्दी जा। 10 बजे तक सोवत रही हैं। फिर पहुड़े। उठे तई चलबे। तुरंत उठ गया ना, हम कंबल संबल उठा के फेंक दे, हम बता देते ही। उठे तई तू चला। कहाँ चली? बहरे चला, हम आवत ही। आज उठ गया सुबह, तो एक चिल्लाता है। हम हमेशा उठी, तोरी खान का वही पहुड़ा ना रहे, समझे ना? रात खुदे तू 8 बजे उठत रहे। जब तू बियाह किया तब से ज्यादा हदिया ये बाटे तू। हेलो। हेलो। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते सढ़ुआइन, और बतावा का हाल है दोपहरिया में? बढ़िया है, बैठी यही। अरे तोहार 3 महीना शादी रह गया है, तनी अगवारे पिछवारे जाए रोवे सीख ले, नहीं जब विदाई के समय का रोबू? कैसे रोवा जात, हमका पता ही ना आया है। ए, देखा, मतलब फोन न करे होत तो ओकर रोऊ नहीं आवत। नहीं, हमको पता ही नहीं है। अरे विदाई के समय जब निकले लागू तो सबसे पहले पहला अध्याय अपने बाबू के ऊपर शुरू करू। अरे मोरे बाबू, तोरी दिल के टुकरवा, अब जाते दूसरे के घरवा। आहे मोरे बाबू। और? पहला अध्याय खत्म, दूसरा अध्याय अपने अम्मा के ऊपर। अच्छा। हाँ, अम्मा के ऊपर कैसे? अरे मोरे अम्मा, जौने तू कोखिया दिहु हो जनमवा, तू आज हमका भेजत बाटू दूसरे के घरवा। अरे मोरे अम्मा, अब का करबू? अच्छा। अब तीसरका अध्याय, अगर तोहार भैया जैसे तोरे के खूब मयात हो तोहका। हाँ, मयात हैं। मयात हैं? हाँ। तब तो बहुत ओकर लंबा रोवे के पड़े भैया के ऊपर। बता देना, हमको पता नहीं है। अरे मोरे भैया, तोरी दिल के टुकरवा, अब दूसरे के घरवा अकेले रहबे भैया। ऐसे रोवा जात है? अब ऐसन बता देता, ई टॉपिक रोइ लू, और ओकरे बाद भौजाई के ऊपर अपने। हाँ। वो कैसे? अरे मोरे भौजी, जब तक रहे तू ननदिया का कैलू बहुत परेशान, अब रहू फल फल, ओए मोरे भौजी, ते ले जा। ऐसे रोज आवे, चला, आज सीख लेबे ऐसे। हाँ, ऐसे रोवे सीख ल्या तनी के। दहे सुबेरे पता चला, गावत ही ना रोवत या हंसे हंसे जात या, सब ये देखिए कहिए लागत है कुछ दूसर मैटर से बियाह पड़ा रहत है। हाँ, अच्छा जीजा बताओ, मेरे सदिया में का देता है? तोरे बियाह में? हाँ। सोचत ही गावत या मारब टायर दे दी का खी। तू का करबे? अरे भैंस वैंस तो पे हौदा धइलू ना, नहीं तो सही रहे। का भैंस बियाह होता, का बियाह बताओ पहले। अरे का भा, जाबू तो मतलब भैंस वैंस तो पे हौदा धइ लेबू, सही रह, चाहे जहाँ ले जाए धइ ले। हाँ। नहीं कहा हमका भैंस ना जियावे का है। तो का लेवइया तू? जौन दे दा और कुछ का, ये भैंस जिया वाला जुगाड़ करे है। गुलरी के बेड दे दी? गुलरी के बेड? हाँ। दे दे, जौने बेड दे दे। चला ठीक है, और जब से बियाह पड़ा लेकिन तब फोन वोन ना कर तू हमरे लगे। का करी, हमके पहले भुला दी ना, तू रोवे लग बताओ। चुप रहा, जौने दिन तोहार विदाई रहे, वो दिन हम तोरे पिछवारे जाए खूब रोब हम, लेकिन। हाँ, तो पिछवारे का करो रोवे? पिछवारे क्यों ना देखे, अगवारे रोवे चाहिए। अरे, सामने रोकबा त यह कहिए, काहे बिना ये रोवता है, नहीं बड़ा दुख पड़ता है इतना बड़े भीड़ में। और का? तो का बा, जीजा के रोवे चाहिए ना। अरे, चला, और सब बढ़िया है एकदम फिर? हाँ, हाँ, सब बढ़िया है। चला, और का होत है? अम्मा कथरी लगावत यहाँ। कथरी लगावत यहाँ? हाँ, ताई हमरा दामाद अइहैं पकड़े बरे। अच्छा। और का? चला ठीक है, फिर रखी? रखा। बाय। बाय। कहाँ बाटू? तनी हियाँ बताओ। का बाटे? तै जा, हमार कपड़ा धोइ दे, ठीक है? हमका कल कतौ जाए के है। अच्छा। और तनी भूसट देख के धोऊ, बता देते, जौन पटनीला साबुन लगाए देथू ना, ओकर बढ़िया साफ कर दू। साफ करी थे, तनी मनी कौनो दिन लाग रहा होए का। अरे तनी मनी बतावत या, जय भूसट धोबू, तय भूसट में कतो निरमा लगा रहे, कतो साबुन लगा रहे पटनीला है, आ काला तनी गह के साफ करू बढ़िया से। ए, तो ऐसा करा, तू ही चल के धोइ ले। जब हमहिन के धोवे का, तोरे से बियाह करे का मतलब है हमका? अच्छा, कपड़ो धोए बिना बियाह करे हमसे? नहीं तो का जानत रहो, हियाँ तू बकायदे चला, हम महारानी से रहब का? सोचत उहे रहे, लेकिन पूरा ना भा सपना। चली है, सोचे हुए रहो, सपना हुआ हो। हमहू कुछ सोचे रहे, कहा तई भुताही फिल्म देखबू? चलावा फिर देखिन लेई, तबे जाई कपड़वा धोई। चलावे के नाहीं ना। तो? जौन आपन बियाह कैसेट आ जाए, निकाला। तोहार दिमाग खराब है का? का बा? उ भुताई कैसेट आटे? आई ले, हमें माँ चुड़ैलिन चुड़ैल तो हाँ खूब। बहुत ज्यादा जिन बोला करा, जाने के नाही। एक चुड़ैल जौन सरदारनी रहत, ओकरे पीछे पीछे ढेर चुड़ैल आवत रहत ही। तू कौनो भूत से कम ना आया तू हूँ। चाचा जा कपड़ो धोवा। उतने कपड़ा हमेशा धोवत रहे, उतने लादी धरे रहत हन इकट्ठा कइ कइ के। इनके जेब में भला पैसा रहे पाए, इनके मारा। आधार कार्ड ओड धइ देहे, आइम इहो ना धइ सकते निकार के। कहाँ है, हियाँ बताओ। हाँ, मैं तो वहीं आज इनके हम बताई थे। सुनता है? का बा? का बा जेबिया में धरे रहा है? का जेबिया में धरे? अच्छा हाँ, आधार कार्ड, पैन कार्ड। एकरा अलावा और कुछ ना रहन? और हमें का रखे ही? ई का बा? कागज तो आ, तोका इहो ना पता, पागल? अरे कागज आ, हम जानते हैं, एमा लिखा का बा? अब हमका का पता का लिखा है, हम देखत हई ओमे का लिखा है। अच्छा, तोहरे जेबी में अहा, तोहका पता ना है एमा का लिखा बा। का लिखा है, हमें सुनावा देखी। हाँ, हम सुनावत ही। चमेली मेरी जान, जब तक तुमको मैं देखता नहीं, मेरी आँखों को चैन नहीं आता। मैं कल तुमसे मिलने आ रहा हूँ। एक झुमका सोने का और एक पायल चांदी का 20 तोला का गिफ्ट करूँगा। और जब तक तुम मेरे साथ रहती हो तो मुझे आपसे ऑक्सीजन मिलता है। और मेरी जो बीवी है ना, एक नंबर की चोट्टिन और चुड़ैल है। मतलब हम चोट्टिन ही चुड़ैल ही, आय? ई सब कहाँ से है, हमका ना पता है। नहीं, हम धइ दे है, ये का तोका ना पता तो। अरे, जब हम सही सही कहत है, तोरे अम्मा कसम खाते ना हम जानी ते कसम। हमरे अम्मा कसम काहे खाता है? बुढ़ानिया। ढेर के दिमाग ना खराब कर, बिहान तोका कहाँ जाए के है? बिहान तो हमका स्कूल जाए के है भैया के। स्कूल जाए का है, हियाँ जाए का, जेकर लव लेटर आटई? एकरे बारे में हमको कुछ ना पता, जब कहते सही सही तो। अरे के धई गवा, एका तोहका ना पता, पैंट तोहार आई। हाँ, पैंट तो हमरा है, लेकिन एका ना जाने हम कहाँ से आई। तोहरा मुड़क बार बिन ले बिहो जान लागत, कुछ पता पाई गए हम तो। काहे, मतलब ऐसे झरता लगत के जौन उहो बिन लिया है। और का जाइए, तोहका कोई पसंद ना करे। नकली बार ले सारे का। बतावती, जब बतावती एकरे बारे में हमको कुछ ना जानी तो। भैया भौजी में झगड़ा होत है, ओका लागे जौन तीर चलाए रहे, बहुत सटीक जगह लग चुका है। कपड़ा उपड़ा बाद में धो जाए, पहले तू अंदर चलत बताई तोका हम। अरे, कहा था, एक ही रुका, बढ़िया सेल्फी निकाला जाए, फिल्टर। सेल्फी ना, तू पहले चलत बताई, हमका फोटो ना खिंचाओ का, चला अरे, अंदर। पायल वायल ले ले, कहा था ना। नहीं, हमका पायल ना चाहे, तू अंदर चलत बताई। मान ले बतिया। कैसी बोलते थे, बताओ। भैकरवा पगलाई गया का, भौजी के मारत है? हमका लागल लेटर देख बहुत गलत करे भा, चली देखी तो। हम जी के सुकून ना जी पावत है। भैया बचा ले हमको, नहीं मार डली है। कहो भैकरे, तू मार खाता है? भैया, हमका तोरे भौजी बांध के बहुत मारत है, डंडा, डंडा। तो हम जान रहे भौजी मार खाती हैं। अरे, साउंड बम रिकॉर्ड कइ के। भौजी, साउंड चलाए के मारत है? जहिया बाबू हरे जान ना पाओ, हमार बेटवा मार खाता है, बिना साउंड बजाए दे। तो काहे मारती है इनका? इनके जेब में लव लेटर निकरा है। हम लव लेटर ना धरे रहे। तो के धरे रहा? हमका ना पता कहाँ रहा है। चार डंडा लगावे के भौजी, हम तो भाई तू मार खाती है। अरे भैया, एक यार 98735216 फोन कर दे यार। केकर नंबर है होई? ससुरारी के हमरे यार। आज यार हमें के रिचार्ज खत्म होई है। अरे यार, आधा रिचार्ज खत्म हो गया है। भैया यार, कतो जुगाड़ लगावा, ये निकाल ले हमका यार, कैसे न? आपन निपटा भाई, हम जाते तोरे तुझे के बीच में ना आओ हम। अब ही घरे में से तू परा रहबे, कतो जाए ना बा, इहो जान ले। ए गर्मी में हम भुसावल केला से पाक जाबे, हमका छोड़। जौन होई ही रहा, जई पाक जा, जई कच्चा राम ना जानी। भैया, सबको मेहरारू दे, लेकिन मरता है बर्दाश्त मेहरारू के न दे, भाई, जौन अंदर आवे मारा यार। मेघा कान कूदी। ओ भैगरा, हियाँ बैठा। को भैगरा, भौजी तोका इतना मारे, आँखिए करिए होइए? मारे से करिए ना भा है। हाँ। पता बता, खुजली होत रहा, उहे दवाई लगाए ही। दवाई लगाए है, भौजी मारे यहाँ तोका? तोहार दिमाग खराब है का, बता बता है। देखा गाँव जाए जी, नहीं सब जान जी मेहरारू से मार खाए है। का भा? फालतू न बोला। ले चहिया पी ले। ये भौजी, तू तो भैगरा बहुत मयात हू। और का मयात है, ये हमरा दिल के टुकड़ा है। दिल के टुकड़ा है इनके। अंदर जब बांध के मारे लागत है तो टुकड़ा उकड़ा सब हेराइ जात है इनके। लेकिन यार, तू फालतू में मार खाया। जानता है? हाँ। लेकिन यार, मारत रहे, दर्दो होत रहा यार, लेकिन जब मयात है, प्यारो आवत हमहू का यार। ये तू यार फालतू में मार खाया। काहे? तोसे एक बात बतवइया रहे। कौन हमसे बात बतवइया है? लेकिन केहू से बताया जिन। कौन बतिया है, बतावा? तोहरे जेबिया में लेटरवा हमहिन रखे रहे। तू सारे ने के हमरे जेबी लेटर काहे रखे रहा? असल हमार दुई परानी में ना जमत ना, त हम कहे तहार दुई जने काहे जमाई दी यार, यही बरे रखे रहे हैं। सुनती है, कहाँ बाटू, हियाँ बताओ। बताया जिन यार। आवत यहाँ? अब यहीं बरे ना बताइत हम। अबहीं पता चले तोहरो। का बाटे? सुन ले के मोहे, का कहा था, बतावा। का? का, हम का, कुछ नहीं तो। बतावा जो ना भाई, बताया तू को कहन सी। वो एक आदमी भौजी, जो इनके जेबिया में लेटरवा रहा ना, हाँ। ओका ये हमहिन से लिखवाए रहे। मूड ना खराब कर, हम लिखवाए खुआए ना रे, झूठ बोलता है ये। काहे भागत है फिर? अरे हम कहा था ही हम, हे माई बता जा पगला के बा। आवत बताई तो लौट के उबेक ना तो समझवाता है। काहे डेराता है यार इतना? अरे यार, हम कहे तोरे भौजिया के हाथ है मेरे ऊपर। अरे का करे हियाँ झाँकता, चला घरे ना। नाही, कहाँ बाटी हुए? होइहैं अंदर बा। आओ चला। नाही, हम ना जाबे। काहे का? ओइसन का। हाँ, तो यहीं रहा फिर। जाते 2-3 दिन लालती भौजी के हियाँ खाए लेबू का?